मम्मी, ओ मम्मी। का बिटिया, तैयार होइ गयो? हाँ मम्मी, तैयार होइ गएन, अब हम जात है ड्यूटी। अरे बिटिया, चाय नाश्ता करियो कि वैसे चली जाती है? हाँ मम्मी, चाय नाश्ता कइ लिहन। और टिफिनिया लिहू बिटिया? टिफिनिया लइ लिया। सबेरे उहे तीन चिम नाश्ता कइ के चली जात हो, और एक गिलास जूस पी के, और दिन भर वैसे रहत हो। थोड़ी पराठा रोटी लेहे जा करा, दुपहरिया में खाइ लिया करा। अरे मम्मी, इतना भूख नाहीं लागत हमरे, शाम के आई थी तो खाबे करी थी ना। नहीं बिटिया, जब खाबू ना तो काम कैसे करबू? खाना लइके जा करा, हम टिफिनिया भर के धरे रहन, काहे ना लिहू? अच्छा तू यहीं रुका, हम जात है लइके आउब, टिफिन लेहे जा। अरे अम्मा, तू परेशान ना हुआ, हुआँ हमका लंच मिलत है खाए का दुपहरिया में। अच्छा ठीक बा बिटिया, खाइ लिया करा दुपहरिया में, लंच मिलत है तो। हाँ, ऐसे भूखे पेटे काम नाहीं होत है, इतना काम करत हू, मेहनत करत हू, खाए पे रहबू तो जा कामे मन लागे। अच्छा ठीक बा अम्मा, अब हम जात है, लेट होत बा, आ दुपहरे खाना वाना खाइ लिहो, आराम करियो। ठीक बा बिटिया। माई प्रणाम। खुश रहा हमार बिटिया, जुग जुग जिया, खूब आगे बढ़ा। चंपा, ओ चंपा। हाँ मैडम। देखा चंपा, हम जात है ड्यूटी, और घर का साफ सफाई सारा काम कइ लिहू, और मम्मी का टाइम पे नहवाई दिहू गरम पानी कइ के। ठीक बा मैडम जी। और टाइम पे खाना बनाई दिहू, मम्मी के दे दिहू, खाई लेइहैं, दवाई ववाई टाइम टाइम पे दे दिहू। ठीक बा मैडम जी। और सुना, थोड़ा गर्मी के दिन आइ गवा, तो हल्का फुल्का खाना बनाए खवाए हमरे मम्मी का, और जूस बनाई दिया किहू, फ्रिज में रखा बा फल। और दुपहरिया में एक गिलास छाछ बनाई के जरूर पियाई दिहू अम्मा का, भुलायु जिन। ठीक बा मैडम जी। हाँ, खूब अच्छे से हमरे मम्मी के देखभाल करियो। ठीक बा मैडम जी। अच्छा अम्मा, अब हम जात हई, और फोन करबे दुपहरे। ठीक बा बिटिया, जा। ड्राइवर, ओ ड्राइवर। जी मैडम जी। जाओ गाड़ी लेकर आओ, देर हो रही है, जल्दी चलो। जी मैडम जी। चलिए मैडम जी, गाड़ी आ गई। अच्छा माँ, जात है, अपन अच्छे से ख्याल रखियो। बाय बाय। बाय बाय बिटिया, बाय बाय। चलो ड्राइवर। अम्मा जी, चला नाश्ता कइ लिया, बनाए दे है। का बनाए है? दादी आपकी ताई दलिया बनाए है और पोहा बनाए है, दूध गरम किए है। रोज उहै दलिया, रोज उहै पोहा, ई सादा बोदा खाना हमें भावत नाय। अरे तो दादी, मैडम जी जवन कहा थी उहे तो बनाई थी आपकी ताई। पौष्टिक चीज खाबू तबे ना शरीरिया सही रहे। अब पौष्टिक न पौष्टिक। हाँ, एक काम करा, ए चंपा बहिनी, बताई, जा पकौड़ी काट लिया और बंधा काट लिया, और बढ़िया बेसन घोर के खूब मस्त कुरकुरे पकौड़ा छाना, और हमारी ताई बढ़िया मीठ मीठ चाह बनावा, उहे हम खाब। नाई दादी, हम ना बनाउब बिल्कुल, नाई तो मैडम जी हमका बोलिहैं, एका सब खाबू तो स्वास्थ्य खराब होइ जाए। ई बताओ चंपावा, मलकिन हम होई कि तय हो, हैं? जतना कहत हई वतना करा, जवन कहत हई उहे बनावा तब उहे हम खाबे। ई हम पोहा वाहा खाबो अब ना, हैं? रोज उहे सादा सादा बनाई दे है का जानी का। अरे जवन खाए तवन कम से कम जीभी के स्वाद मिले। अब बिटिया के सामने खाए ली थी सादा बुआदा, लेकिन अब बिटिया नाई ना चली गई, अब कवन डरी बाटे। चल बढ़िया चटपटई बना और चटपटई चटपटई खाई। नाई संझवा बिटिया आई जाए हमार तो हमका खाई ना दे चटपटा, वह सादा बोदा खवाए। रोज उहै सेव, संतरा, मौसम्मी, अंगूर, जूस, हमका ई कुल भावत नाय। सुना चंपा, जब बिटिया हमार चली जा करे ना, तो हमारी ताई बढ़िया चटपटी चटपटी चीज बनाई दिया करा खाए की ताई। पकौड़ा छान दिया करा, आलू पराठा बनाई दिया करा, बेरहनी छान दिया करा। चला पकौड़ा छाना यार, ओकरे बाद हमारी ताई गरम गरम बेरहनी और लपसी घोर दियो, वही हम खाए लिए पेट भर के। अम्मा, तहार मना कहते बा खाए का ना, तो हम थोड़ी थोड़ी बनाई दियब, खाए लिहो, लेकिन रोज रोज ना बनाउब, नहीं बीमार हो जाबू, तब मैडम जी हमका कहिहैं कि काव खवावत रही हमारे मम्मी का। अरे चुप रह चंपावा, कुछ ना हुए हमका, तै जवन जवन कहत है वह वह बने, वह हम खाबे। और जौन नाश्ता बनाए है आपकी तै, ओका तै खाई ले। आपन बतीसी ना देखाओ हमका, चल झटपट खाई ले, ओकरे बाद हमारी ताई बनाओ, तब तक हम यहीं बैठ के भजन गावत है। जल्दी पकौड़ी छान के और चाह बनाई के बढ़िया मीठ मीठ चाह बनायो, तंची करियरे चीनी डाल दियो, फिक्की फिक्की चाय पियत पियत हमार जीभ एकदम सैंठाई गई बा। अच्छा ठीक बा अम्मा, बैठा तू, हम लावत है बनाई के। हाँ, पहले जौन का बनाई के धरे हूँ, जाओ का खाई लिहो, तब लइके आऊ बनाई के। अरे अम्मा, पहले तुम्हें बनाई के दई दी, पुरनिया हुआ पहले तू खा, तब हम खाई लिया। अरे हम पुरनिया मनई होई बहिनी, हमरे भूख ही नाई लागती जल्दी। आ तू जनम का खड़ी हुआ ती, यहाँ नई नई जवानी बा, तिनची खावा पिया करा, नहीं तो हमार सेवा कैसे करबू? अच्छा ठीक बा अम्मा, बैठा भजन गावा, हम जात है बनाए के लाऊ। हाँ, पहले खाई लिहू जौन बनाए के धरे है, तब लइके आऊ बनाए के। हमार मैडम जी कितनी अच्छी हैं बहिनी, हमार मजबूरी देख के अपने घरे हमका नौकरी दे दिहिन। महीना पूर होई नाहीं पावत बहिनी, पैसा दइ दिया थिन। लड़कन का अपने बढ़िया बढ़िया स्कूल में नाव लिखाई देई, लड़के बढ़िया से पढ़त लिखत हैं, हरदम कपड़ा लत्ता दिया करत हिन, खाए पिए वाला चीज दिया करत हिन। मनई रहे त अइसन रहे बहिनी। हमरे मैडम जी से अच्छी त इनके अम्मा हैं, येनहू हमका जैसे सग महतारी से ज्यादा मानत ही बहिनी। बहुत गरीबी झेले रहन बहिनी, बहुत दुख सहे रहन जब से ससुरारी आयन, लेकिन जब से इनके घरे नौकरी करे लागेन बहिनी, हमार सब दुख दूर होइगा। जाई बहिनी, अम्मा ताई पकौड़ी उकौड़ी छान लाई, पकौड़ी खवासी है। हाँ, हमरे मैडम जी इनका अंड बंड खाए नाहीं देतिन, परेशान होइ जाथिन ना, वही के मारा। लेकिन बहिनी पुरनिया मनई हुए, इनका मनव नाहीं तूरत बनत। एक तो बहिनी हमरे मैडम जी जब से डॉक्टराइन बनिन, तब से अपने अम्मा का और कुल चीज खाना पीना बंद कइ देहे हैं। पकौड़ी बिना मनवा ना लागई बहिनी, पकौड़ी बिना, पकौड़ी बिना मनवा ना लागई बहिनी, पकौड़ी बिना। दालि भात मोहे नीको न लागे, दालि भात मोहे नीको न लागे, नीको न लागे हो, नीको न लागे। मिले न पूड़ी कचौड़ी तौ मन नहीं लागे, मन नहीं लागे हो, मन नहीं लागे। समोसा जलेबी बिना हो, समोसा जलेबी बिना जिभियो न जागे, समोसा जलेबी बिना जिभियो न जागे। पकौड़ी बिना मनवा न लागई बहिनी, पकौड़ी बिना, पकौड़ी बिना मनवा न लागई बहिनी, पकौड़ी बिना। अरे चंपा बहिनी, छान भई पकौड़िया, लाउ तू गरमाई गरम दिया तू खाइत। हाँ अम्मा, बन गे पकौड़िया, यहीं ले आई। हाँ, ले ना आउ तू, यहीं खाई ली। लेकिन अम्मा, जवन तू देवतवन का पूजा थिउ, कहियो खाबे नाहीं करतू दुआरे, वही के मारा नाहीं लायन, हम कही कि जान घरहिन में खा। बतिया सही कहत है बहिनी, चप्पल पहिर पहिर यहीं सब आवा जावा करा जात है, हियाँ खाब नाहीं ठीक बाटे। चलो वहीं भीतरिये खाई ली। पकौड़ी बिना मनवा ना लागई बहिनी, पकौड़ी बिना। ला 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 ला। अगले दिन। अम्मा, ओए अम्मा, मम्मी। का मैडम जी? अरे चंपा, मम्मी कहाँ हैं? सबेरे से उनका हम देखे ना एको बार। हमार ड्यूटी टाइम होइगा, अबहीं तक मम्मी उठबे नाहीं किहिन। कहाँ है मम्मी? मैडम जी, अम्मा जी का तबीयत खराब बा। हाँ? का कही चंपा? अम्मा के तबीयत खराब बा? हाँ मैडम जी। अरे का भा बा मम्मी का? पेट झरत बा मैडम जी। हाँ? कब से? आज सुबह से कि रात से? कलिहा रतिया से झरत बा मैडम जी। मने काल रात से पेट झरत बा मम्मी के, और तू आज हमका बतावत हो ये जूनी? वो पूछा थई तब। कल शाम का हमका काहे ना बतायो कि मम्मी की तबीयत खराब बा? चंपा, हम कुछ पूछा थई तूसे, मुंह लटकाए काम ना चले, काहे ना बतायो? अम्मा मिनहा किहे रहीन मैडम जी, तब्बे ना बतायन। ओफो, मने अम्मा मिनहा कइ दीन तो तू बतौबे न करबू हमका, उनका तबीयत खराब बाटे? हमसे कहिन कि बिट्टी के जाए दिया, अब्बे पियर की गोली लाके दे दी, उहे खाई लियबे। हे भगवान, दोनों जनी पगलाए गए है। अच्छा, ये बतावा, का दे रहे हो कल मम्मी के खाए का? कुछ पूछा थई चंपा, का दे रहे हो मम्मी के खाए का? सबेरे पराठा चाय बनाए के दिए रहन, और दोपहरे चनक दाल के बेरहनी छाने रहन और लपसी घोरे रहन। अरे बप्पा रे बप्पा, हे भगवान, तुहका 50 दाई मिनहा किहन चंपा कि अम्मा का तली भुनी चीज जिन दिया करा बनाई के, उनका तुरंत नुकसान कइ दिया था। अब बहुत जब मन कहा करे तो थोड़ थार खाई लिया करे, वह एक टाइम। और तू सबेरे और दोपहरे दोनों टाइम तला भुना चीज खवाई दी अम्मा का, तब्बे तो पेटवे खराब होइगा उनके। हम तुहे मना करे ही तला भुना चीज अम्मा के जिन खवाई, तो काहे बनाई के खवावत ही? अम्मा सादा बोदा खानवा खाबे ना करतीन दीदी, जबरदस्ती हमसे बनवाए बनवाए खाथिन, तो का करी? आप कहाथिन ना बनावा, वह कहाथिन हमका उहे बनाई के खवावा, तो हम का करबे करी? अच्छा, अच्छा, ठीक बाटे, तोहार गलती नाई, नाई हम। कहाँ है अम्मा? चला तो बताई उनके। का वा बिटिया, लिया हम आई गए। का माई, कितना तुहका मिनहा करी थी कि नुकसान वाला चीज जिन खा करा, लेकिन तू मनतू ना। देखा तो एक दिन में चेहरा वहरा कैसे झुराई गा, आँखी आँखी घुसरी गए। का भा बा हमका? कुछ तो नाई भा बा। हम ठीक है बहिनी, जा तू नौकरी पर अपने। हाँ, देखा थई कितना ठीक ही है। मुँह गुलकाई होई गवा, कहत हई ठीक है। ठीक ना होई जाबू अम्मा ऐसे। पहले चला गाड़ी में बैठा और चली तोले पहले ग्लूकोज चढ़ाई, दुइ तीन ठो सुई लगाई, अच्छे से दवाई करी तब घरे लेके आई। अरे नाई बहिनी, हम ना जाब अस्पताल वस्पताल, हमरे सुई उई जिनी लगावा, हम ठीक होई जाबे। अरे ये चंपा बहिनी, जा एक चुटकी चीनी ले आवा, एक चुटकी चाहपत्ती लावा, दोनों फाँक ली, अब्बे ठीक होइ जाए हमार पेट। ओहो, अरे अम्मा, पहिले जब तहार पाचन क्रिया मजबूत रही तब चीनी चाहपत्ती खाए आराम होइ जात रहा। अब तहार पाचन क्रिया जौन बा ना, कमजोर होइ गए बा, चीनी चाय पत्ती काम ना करे। अरे चुप रहा बहिनी, केतना तेज पेट झरत रहा, चीनी चाय पत्ती फाँक ली थी, ठीक होइ जात है। तू जा अपने ड्यूटी बहिनी, अब्बे हम ठीक होइ जाबे, अब्बे हम कइ लेब दवाई आपन। जिद ना कर माई, चल गाड़ी बैठ, चल पहिले इलाज करी तोर तो बताई। चंपा घरे रहू, और पूड़ी पकौड़ी बची हुए ना तो का तू खाई लिहू, अम्मा के दिहू ना, बताई दिया थई। ठीक बा दीदी। नाई चंपा धरे रही हमरी ताई, दुपहरे खाबे। पागल होइ गए है माई, अबे वही पेट खराब भवा, वही फिर खइहैं। चंपा, जब तक हम अम्मा के अस्पताल से लइके लौटी, तब तक तू जितनी पूड़ी पकौड़ी बा सब खाए पी के खतम कइ दिहू। और दुपहरे इनकी ताई मूंग का खिचड़ी ताजी ताजी एकदम पातर के बनाई दिहू, वही खइहैं। चल माई चल, बहरी ना लख, चल गाड़ी में बैठ। अरे बहिनी रहइ दिया, हम ठीक होइ जाबे। झूठे लइके जाती हैं अस्पताल। अरे माई काहे जिद करत है, चल बैठ जल्दी, लेट होत बा हमका। का बताई बहिनी, ये माई बिटिया के चक्कर में ना लागत बा हमरे पेट खराब होइ जाए। इनके बिटिया के हिसाब से बनाई तब बूढ़ा हम इनका खवाई दिया थिन, अब बूढ़ा के हिसाब से बनाई तो उनका बिटिया हमका कुल खवाई दिया थिन। लागत बा बहिनी एक दो रोज में हमरे लूज मोशन शुरू होइ जाए, और यह दशा रहे तो। अच्छा माई, अब अच्छे से इलाज कइ दे है, आराम होइ गवा बा। अब फालतू उलूल जुलूल चीज खायु जिन, ताजा फल फ्रिज में रखवाए दे है। चंपा से कहि के अनारे के जूस, मौसम्मी के जूस और खीरा धरा बा, खरबूजा धरा बा, चंपा से कहि देबू काट पीट के तुहे दे दइहैं, उहे सब खायु। आई पकौड़ी फुलौड़ी छनाए के खायु जिन। अच्छा ठीक बा बिटिया, ना खाबे, का करी, रोज इहे कुल खात खात ना हमार जियरा उबियाई जात है। वही के मारा कहियो कहियो कहित ला चटर पटर खाई ली। हाँ, तिनची तिनची खाबो ना कर तू, इकट्ठे ढेर कुल्ले खाई लिया तू, संझा दुपहरे सबेरे सब उहे चलत है, तब तो नुकसान करत है। अरे बिटिया, केतना तू हमका मोहात हू, केतना हमार ख्याल रखा थी। अरे माई, जब पूरी दुनिया में तू ही है हमरी ताई, तो के के देखभाल करी और? हे बिटिया, जैसे सब कुछ करियो, वैसे हमार एक सपना और पूरा कइ देती। अरे माई, और कौन सपना तोहार पूरा करे के बा? ए बिटिया, इतना मेहनत से पढ़ाई करियो, डॉक्टराइन बनि गयू, इतना बड़ा घर दुआर बनवाई लिहू। अरे बिटिया, इतना मेहनत कइके पढ़ी लिखियो, नौकरी पायू, घर दुआर बनवाई लिहू, गाड़ी घोड़ा लइ लिहू, समाज में इज्जत बनाई लिहू। हमार सब सपना तो पूरा कइ दिहू बिटिया, खाली एक सपना और रह गवा, उहो पूरा कइ दिया बिटिया, तो जान लिया हम तारी जाए। अरे माई, चारों धाम करैया है का तैं? चिंता जिन करा माई, हम एक आध हफ्ता छुट्टी लइके और गाड़ी से चलबे, तोहरा चारों धाम के यात्रा कराई लाऊ। अरे नाही बिटिया, चारों धाम अबहीं कहाँ जाबे? ई हमार सपना पहिले तू पूरा कइ दिया, तब चारों धाम करी। कौने सपना के बात करत है माई? ये बिटिया, सब कुछ तो भगवान दइ दिहिन, बस हमार एक्के मनोकामना बा कि तू हमरे जितबे बियाह कइ लिया। अपने आँखी तोहार शादी बियाह हुआ देख ली बहिनी, तोहार घर दुआर बसी जाए, तब जान लिया हमहू को मुक्ति मिल जाए। अरे माई, तुहू का जनी का फालतू बात करत हो। अबहीं हम शादी वादी ना कर। काहे ना करबू बिटिया? हैं? बतावा भला कौन चीज की कमी बाटे? नौकरी पाए गए हो, घर दुआर बा, गाड़ी घोड़ा बाटे, कौन चीज की कमी बाटे? अब उमर समय होइ गवा बिटिया, शादी बियाह कइ लिया। कहूँ बुढ़ौती में बियाह नाहीं होत है। का चंपा बा, सही कहत है कि नाहीं? हाँ अम्मा, बिल्कुल सही कहत है। हम देखा दीदी से छोटे है, हमरे दू दू ठे लड़िका होइ गए। वह लड़के होआए है, मैडम जी खान मेहनत कइके पढ़े लिखे होते तो पता चलते। वाह, देखियो, चंपा के दू ठे लड़िका है। ये बिटिया, तू बियाह हुआ कइ लिया, हमारा नाती नातिन हुए, हमहू खेलाई, कम से कम मरे से पहिले नाती नातिन का मुँह तो देख ली। जा माई, तहूँ फालतू बात करत है। फिर तुहे कौनो चीज की कमी बाटे, तोहार सेवा नाहीं हम कइ पावत है। अरे बिटिया, उ बात ही नाहीं ना, महतारी के सपना होत है कि बिटिया शादी बियाह हुए, बिटिया घर बसी जाए। तू बिटिया शादी कइ लिया, तोहार घर बसी जाए, जान लिया हमें सब आनंद मिली जाए। अरे माई, तहीं तो ऐसे बात करत है ना कि लड़िका ऐसे चलत है, राहिन टहरत है, चाहे जैसे बियाह कइ ली। सही है कहती है बिटिया, तोहरी ताई लड़िका कमी नाहीं ना, एक से एक लड़िका बियाह करे ताई तैयार होइ जइहैं तुमसे। तू खाली एकदम हाँ कहि के देखा, जैसे तू नौकरी करती है बिटिया, वैसे सरकारी नौकरी वाला लड़िका मिलिहैं, बड़े बड़े अफसर मिलिहैं। ए माई, हम तो खुदे सरकारी नौकरी करत हई, हमें नौकरी वाला लड़िका नाहीं चाही। हाँ, तब कैसे लड़िका से बियाह करबू? माई हो, हम ऐसा लड़िका से बियाह करबे ना कि जवन बियाहे के बाद हमार तोहार देखभाल करे, हमार घर दुआर संभारे, हमार लड़िका बच्चा संभारे। आखिर माई, रुपया पैसा कमी हइये नाहीं ना कि रुपया पैसा कमाए के जरूरत बा, सब कुछ भरे जरा बाटे। बस खाली एक ऐसा लड़िका मिले कि जवन हमार घर दुआर संभारे सब कुछ। अरे चिंता काहे के हो बिटिया, तोहार मौसी फोन किहे रहीन हमरे लगे, कहत रहीन कि जौने मेर के लड़िका चाही तौने मेर के लड़िका हम बताई देबै। तू जा नौकरी पर अपने, अब्बा हम तोहरे मौसी से बात कई लेबै। ओकरे बाद चला जाए, अपने सब लड़िका देखि आवा जाए, लड़का के इंटरव्यू ले आवा जाए, तब वही लागे पसंद होए तो बियाह करियो, नहीं दूसर देखा जाए। अच्छा ठीक बा माई, जवन तोहरे समझ में आवे तवन करा, अब हमका जाए दिया ड्यूटी, हमें लेट होत बा, और टाइम टाइम पे दवाई खाई लियो। चंपा अम्मा के ध्यान रखियो, फालतू चीज बनाए खवायु जिन, नहीं आजो बनाए खवाई दिया। ठीक बा दीदी, ना खवाउब। चलो ड्राइवर, निकालो गाड़ी। अरे चंपा बहिनी, आवा नाच लिया जाए तिनची, बिटिया हमार राजी होइ गए बियाह करे ताए। अरे गाओ चंपावा, कुछ गाओ, तबे तो कमरिया हिले। कमरिया लचके रे, ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका। कमरिया लचके रे, बूढ़ा जरा बच के रे। अरे आई कहाँ से ओ बूढ़ा माँ, जादू सतेरा सब पे चला। ई कवन गौनई गावत है चंपावा? अरे तिनची तड़कती भड़कती कौनो गौनई गाओ। ये गौनई तो गोड़वा ना हिलत बा, कमर का हिले? अम्मा तोहर चुनरी बा झलकउआ, जान मारे लहंगा ई लखनउआ। अरे लाल लाल चुनरी बा झलकउआ, जान मारे लहंगा ई लखनउआ। बस करा अम्मा, बस करा, अब जिनी नाचा, नहीं कमरिया लचकि जाए। अबहिन कुल नाच लियबू, त बरतिया क दिना का नचबू? हाँ, चंपवा सही कहत है। का बताई, हमार बिटिया शादी के ताईं हाँ कई देहे बा ना, हमरे खुशी ठिकाना ही नाहीं ना। अरे त अम्मा, फोनवा कई के काहे ना मौसी से बतियातू? लड़का वड़का देखा पहिले, तब वही लागे खुशी मनावा। अरे हाँ, अबहीं सही आइडिया बताए। हेलो, हाँ दीदी प्रणाम। अरे बहिनी, बिटियावा शादी के ताईं हाँ कई देहे बा, लड़िकवा जवन देखे रहू कैसा बा? तनी फोटो वोटो भेजतू देखी थी, पसंद हुआ तो फिर बात आगे चलावा जाए। ये दीदी, बिट्टी से पूछिउ नाई कैसा लड़िका चाही, जौनी मेर के लड़िका कहे वही मेर के देखाई, काहे से पाँच छह फोटो आए बा हमरे लगा, कौनो इंजीनियर बा, कौनो डॉक्टर बा, पुलिस मा बा दीदी, केहू अफसर बाटे, कौनी मेर के लड़िका चाही, जौनी मेर के बिट्टी कहे वही मेर के हम देखाई। ये बहिनी, न डॉक्टर लड़का चाही, न कलेक्टर चाही, न इंजीनियर चाही, हमरे बिटिया घरेलू लड़का चाही। घरेलू? हाँ बहिनी, मने घर कई देखभाल करे वाला। अरे दीदी, घर कई देखभाल त नौकर करत है, देखभाल नौकर कई देइहैं। नाही बहिनी, बिटिया हमार वही लड़का शादी करे, जवन घर के सारा काम काज करे जानत रहे और घर के देखभाल कई पावे। काहे से जानती न हो कि बिटिया हमार खुदे इतनी रुपया कमाती बिया, पैसा कमी बाई नाय। हाँ दीदी, उ तो हम जानते है। अब बहिनी, कौनो ऐस लड़िका बतावा कि जवन देखे में सुंदर हुए, सुशील हुए, सभ्य हुए, घर परिवार संभारे वाला हुए, हमरे महतारी बाप, महतारी बिटिया के देखभाल करे वाला हुए, व्यवहार में अच्छा हुए, बढ़िया खुश रहे वाला हुए। अरे दीदी, तब तो ऐसा लड़के हमरे बगलिए बाटे, बढ़िया परिवार बा, महतारी बाप सब बहुत अच्छा आया है, और एकदम एक नंबर लड़िका बा, एकदम जान ले हम दीदी जैसे गऊ। हाँ, झगड़ालू अगड़ालू त नाई न बहिनी? नाही दीदी, कहत त है एकदम जैसे गऊ, सीधा साधा भोला भाला, एकदम एक नंबर लड़िका बा। जानत है दीदी, ओकर माई जब कभो बीमार होइ जात है ना, त घर के सारा काम कई डरावत है लड़िका। बर्तन मांज लिए, खाना बनाई लिए, अपने माई कपड़ा छांट दिए, और गोबर पाथी आवे, घर के सारा काम आल टोटल सब कई लियत है, और खेती काम कई लियत है। अब पढ़े लिखे बा दीदी, अनपढ़ नाई ना। अरे बहिनी, बस, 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 ये ऐसे लड़का हमार बिटिया हेरतिन बाटे। तो एक काम करा दीदी, बिहान बिट्टी के लइके चली आवा, अपन देख जा लड़िकवा। ठीक बा बहिनी, तू लड़िका के माई से बताई दिहु कि बिहान देखवार आई है। हाँ, हाँ दीदी, वका चिंता तू जिन करा, अब्बे हम जाती उनके माई से बताई देब, यही बगलिए तो हईन। बढ़िया है ये बाटे बड़की, बिट्टी के लइके बिहान चली आवा, अपन देख जा। ठीक बा बहिनी, फोन धरा, बिहान हम पहुँचत है। ये चंपा बहिनी, बिहान चले के बा बिट्टी के ताई लड़िका देखे, त तू जा झटपट ना बेसन के लड्डू वड्डू बनाई लिया, बढ़िया ताजा ताजा घर के। बर्फी वर्फी बनाई लिया, पेड़ा वेड़ा। ठीक बा अम्मा, जात है बनाई लिया। त का अम्मा, हमहू के लइके चलबू? हाँ तब का, तू ना चलबू का देखे, तूहू चलियो। बिट्टी, हे बिट्टी, अरे बिट्टी तैयार भइउ कि नाय? चला। अरे माई, एतना सबेरे कहाँ जाए ताई तैयार होइ गइउ? अरे बिट्टी, जौन बताए रहन तुमसे, लड़िकवा देखे नाय चले के बाटे। चला, तोहरे पसंद का लड़िका देखे है, जैसे कहत रही एकदम वैसे बाटे। बस तू देख लिया एक बार, बस रिश्ता फाइनल करी हम। और जल्दी से तोहार बियाह हुए, हमरे दुआरे डीजे बाजे। जा अम्मा, तू तो एकदम पगलाए गए हो बियाह के पीछे। इतना का जल्दी बा? अरे बिटिया, जिंदगी कौनो भरोसा बा? आज हई, काल्हि ना रही, तो कम से कम अपने जीते जी तोहार बियाहवा तो देख ली। अच्छा ठीक बा माई, चल, लेकिन हमें लड़िका अगर पसंद ना रहे तो फिर हम करब ना। ठीक बा बिटिया, चला तू देख लिया, तुहे पसंद रहे तो करी, ना पसंद रहे दूसर देखा जाए। ठीक बा माई, चला। टिंग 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 टिंग, लो चली मैं अपनी बेटी की बारात लेके, लो चली मैं अपनी बेटी की बारात लेके, लो चली मैं, लो चली मैं अपने दीदी की बारात लेके, लो चली मैं। हेलो, हाँ बहिनी, निकल गए हयू? अच्छा, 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 पहुँच गयू? अच्छा ठीक बा, ठीक बा बहिनी, आवा यही चकरोटवा पकड़ के सोझे चली आवा, और वही निबिया के पेड़वा तरा जवन घरा बा ना, वो हमरे घरा हुए। हाँ, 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 ठीक बा, ठीक बा, आवा, आवा, आवा बे, हम आइ जात हई दुआरा। अरे मोरी बहिनी, हमरे बेटवा के बरदेखा आइ गए, और अबहिन हमरे घरे कौनो तैयारी नाहीं भई। बेटउआ, हे बेटउआ, यह दहिजरा क पूत का जानी कहाँ लोप होइ जात है। भैया, ए भैया। का बा माई? अरे बेटवा, लड़की वाले तुहे देखा आवत हैं, जा झटपट रेडी होइ जा, बढ़िया से तैयार होइ जा, नहाई धोई के, बार वार नीक के झाड़ लिया, तंची मेकअप वेकअप कइ लिया। से कहे रहन है कि सबेरे ही रेडी होइ जाए, लेकिन अबहीं तक तू तैयार नाहीं भया, वही सब आई गए। अरे माई, कपड़ा उपड़ा परियस करे है इतना मेहनत से, कोयला गरमाए गरमाए, हम केहन पहिले से पहिर लिया तो गंदा न होइ जाए। अच्छा ठीक बा, जल्दी जा तैयार होइ जा, अब बारे वारे में तिनची सैगरे तेल लगाए लिहा, काजर वाजर लगाए लिहा तिनची चटकुअरे। नीर भर के नाय है कि तुहे सजाउब तब सज पउबा। वही महकौआ तेल धरे है ताखा में, उहे लगाया, ना सरसई वाला चभुअरी लिया। कटोरिया में गाय घिउ धरे है, मुँह में लगाए लिहा। हाँ, ओठे ओठे में लगाए लिहा, जौन फोरि डाए है, मारे एकदम चर्रा फाट बा। तू जल्दी जल्दी तैयार हुआ, हम जाई खटिया वटिया बिछाए के, चादर वादर बिछाए दी, कथरी वथरी बिछाए के। ठीक बा माई, जा तू, हम तैयार होइ जात हई। आ सुना, तैयार होइ जाया तो भदियली में ही चाह चढ़ाई दिहा चूल्हा पे, चाह बनाई दिहा और बिस्कुट लाए है, नमकीन, कुल बढ़िया सजाए के तब लइके आया। ठीक बा माई। तैयार होइ जाया और चाह वाह बनाई के वहीं लइके बैठा रहा, जब हम बलाउब तब आया। ठीक बा माई। जा, जा जल्दी तैयार हो। चली बहिनी, हर वहर दुई बढ़नी मारी और खटिया वटिया बिछाई। और कहा समधिन जी, आवे में कौनो दिक्कत परेशानी तो नाहीं भई? अरे नाही बहिनी, कवन दिक्कत परेशानी होए, गाड़ी में बैठन, भुर्र से पहुँचन। अच्छा ठीक बा, बैठे कुछ नाश्ता पानी ले आए। अरे नाही, परेशान जिन हुआ, हमरे सब खाए पी के तब चलन है। खाली लड़का के बुलाए दिया, लड़का देख लिया जाए। लड़का तो देखाइन दिया बे समधिन जी, लेकिन हमरे दुआरवा आए हा तो कुछ चाय नाश्ता पूछब हमार फर्ज बनत है। अरे बहिनी, पहुँचते एक एक लोटा माठा पियाए दिहु, वैसे पेट फुल होई गवा। अब नाश्ता वास्ता करे गुंजाइश नाहीं ना, और ना चाहिए पियावा, जानियो। भाई जब जाए लागा जाए तब चाय वाय पी लिया जाए। हाँ, पहले लड़के को बुलाइए, उससे थोड़ा बात कर लें। ठीक बा बहिनी, बलावत है। का बताई बहिनी, लड़की तो बड़ी हाही फाही बाटे। पता ना हमरे लड़कवा पसंद करे कि ना पसंद करे। जाई देखी बहिनी, कजरवा लगाए बा तगड़े मा कि नाय, ना अपने लगाए दी जाए के। ना गोरहर लागत हुए बहिनी, तब टंकिया मा के पिसनवा लगाए देब तिनची मुहा मा। हाँ, तने रिश्ता रिजेक्ट ना होए पावे। सुने है बहिनी, लड़कियावा डॉक्टराइन हुए, बहुत रुपया कमात है। और बहिनी, हमरे चार चार ठो लड़का आया है और दुइये बीघा जमीन ही बाटे। एक लड़का के बहिनी वहीं होई जाए, नेवासा फेवासा पाई जाए, बढ़िया ठाट से रहे। हमहू बहिनी डॉक्टराइन का सास बन जाब, आराम से जाए के बंगला में रहब ठाट से। चली बहिनी, बेटवा के अपने तैयार कर दी बढ़िया से, तब नहीं रिश्ता जाए ना पावे। ए बेटवा, जवन जवन पूछिहैं, खूब अच्छे से बताया। हाँ, हड़बड़ाए के जवाब जिन दिहा, बढ़िया सोच समझ के जवाब दिहा। यह जान लिया, बहुत अच्छा रिश्ता बा, और ई रिश्ता हाथे से जाए ना पावे। अरे ठीक बा माई, केतना समझौबी तै हमका, एतना तै हमें समझाई दे ना, हम भुलाई जाबे। भैया काटू, तू तो गोबर गणेश है हया। हाँ, हम तो डेरात है कहूँ गड़बड़ सड़बड़ न कइ दिया, ना एतना बढ़िया रिश्ता बाटे, यह हाथे से चला जाए। जिंदगी भर उहे बैठा रहा, जान पढ़े लिखे ना। हाँ, तो तुहिन तो छगड़ी चरुआवती रही हो, छगड़ी न चरुआवत होती तो पढ़िती ना। अच्छा हैया काटू, चला, बेइज्जती जिन करा हमार, चला बढ़िया से बैठे उठे और बढ़िया से बातचीत किहा, जौन जौन पूछिहैं वतने बताया, फालतू जिन बोले। नमस्ते कइ लिया सबका, नमस्ते। गोड़ धरत हई दीदी। अरे मोरी मैया, उछिन्नी गाड़ा पहुँचते गुड़ गोबर कई दिहिस। अरे बहिनी, जैसे बियाह हुए वाला बा, ओका कहत बा दीदी। जा भगवती का लूटू, एतना बकलुअल तू पैदा हुआ बा, हम जानती नाई रहे। गोड़ धरी अइया। खुश रहा बेटवा, जिया नीके रहा। पाए लागी सढ़ुआइन। नमस्ते, नमस्ते जीजा। जय राम काका। अरे हमारी मैया, ई तो मारे सब सत्यानाश कई दे। ए उछिन्नी गाड़ी, हियाँ आ, हियाँ आ। अरे बहिनी, हमार बेटवा बहुत संस्कारी बा ना। हाँ। अरे दीदी, बेटवा के देखुआरी करती है, एको दाईं बताइउ नाहीं। अरे दखिनहा बहिनी, का बताई, मौका ही नाहीं पाएन। चला बढ़िया किहू, चली आई। ए बिट्टी, देखन तो लड़िकवा ठीकै ठाक देखात बा, जोड़ी एकदम नंबर वन बा तोहरे दूनो जने का। देखा समधिन, बेटवा हमार इहै आइ गा बाटे, और जवन कुछ पूछे ऊछे क होए पूछ लिया यही लागे। बाद मा ई ना कहे क होए कि ई नाय पूछेन, ऊ नाय पूछेन। पूछ ले मम्मी, जवन कुछ पूछे क होए। रे बिटिया, हम का पूछी? बियाह करे के बा तुहका, रहे के बा जिंदगी तुहका, तोहरे साथे, त तू पूछ लिया जवन कुछ पूछे क होए। वैसे लड़का तो हमका पसंद बा। ई बताओ, पढ़े वढ़े हया कुछ कि नाय? हाँ, तब का, अपने गाँव में सबसे ज्यादा हमहीं पढ़े हई, 5 तक। अरे माई, ये तो बहुत कम पढ़े लिखे हैं। अरे बिटिया, जब नौकरी कराइन का नाई ना, घरे दुआर संभारे के बा, त पचाए बहुत बाटे। और पूछा जवन पूछे। अच्छा, ई बतावा, खाना वाना बनाई लिया था? अरे बहिनी, खाना बनावे में तो एकदम एक नंबर है। दाल, भात, सब्जी, रोटी, पूड़ी, पराठा, पकौड़ी, कचौड़ी, गोझिया, गुलगुला, चाउमीन, पिज्जा, बर्गर, और यह ना बहिनी, आस्ता, पास्ता, मैगी, कौनो ऐसा सामान नाई ना बहिनी, चाहे देसी हुए चाहे विदेशी, सब हमार बेटवा बनाई लिया था। आप क्यों बता रही हैं? इनको बताने दीजिए। बैगन का चोखा ओखा बना लेते हो? बैगन के चोखा बनावे में हम एकदम एक्सपर्ट है। आलू भूज लिया, बैगन भूज लिया, टमाटर भूज लिया, मस्त चटनी, लहसुन, मिर्चा, धनिया पीस के चटनी मिलाए के, अब बढ़िया करू तेल डाल के फर्स्ट क्लास चोखा तैयार। देखा भाई, हम सरकारी नौकरी करी थी, हमें इतना समय नाहीं रहत कि हम घर दुआर संभारी, तो सारा घर दुआर, घर परिवार तुहिन का संभारे के रहे, संभारी लेबा? अरे बिटिया, काहे ना संभारी लेइहैं, जब हमरे घरे 10-10 ठो भैंस संभारे हैं, 15-20 ठो छगड़ी हैं, उहो नहीं संभारे हैं, तो तोहरे घरे तो खाली तोहरे दुइये जनी है माई बिटिया, काहे ना संभारी पइहैं? ये बहिनी, लड़िकवा के बतावे दिया जौन कुछ बतावे। हाँ जी, आप बीच में मत बोलिए, लड़के को बताने दीजिए ना, तभी तो हमें पता चलेगा इनके अंदर कॉन्फिडेंस है कि नहीं। और हाँ, एक बात और है, शादी होगी, शादी के बाद बच्चे होंगे, तो बच्चों को भी आपको संभालना पड़ेगा, क्योंकि हमारी तो भाई नौकरी है सरकारी, हम घर पे रुक नहीं पाएंगे। बच्चों को नहलाना, उनकी पट्टी साफ करना, ये सब कुछ जिम्मेदारी आपकी रहेगी। हाँ, हाँ, एका कुल हम सीखे हई, एमा कुल मा कौनो दिक्कत नाई ना हमका, हम सब कइ लिया। अरे बहिनी, इनसे छोट हमार तीन चार लड़िका और रहे हैं, उनके सबका यनही हगावत शौचावत रहे, यहमा कुल मा एकदम पास है यहाँ, दिक्कत जिन लिया, सब कइ लेइहैं। तब ठीक है, हमें आपका लड़का पसंद है। बहिनी, जब लड़का पसंद होइ गवा बा, तो यही लागे दिन बार धइ लिया। तो फिर ठीक है, एक हफ्ते बाद हम आपके यहाँ बारात लेकर आ जाएंगे और शादी हो जाएगी। उसके बाद आपके लड़की की विदाई करवा के ले जाएंगे अपने घर। चला ठीक बा बहिनी, लेकिन ई कहत रहन ना कि एक्कै हफ्ता बचा बाटे, तो शादी वादी की तैयारी तो करे के पड़े। उसका टेंशन आप मत लीजिए, आपके यहाँ जितने रिश्तेदार होंगे सबको बुलाइएगा, हमारे यहाँ जितने रिश्तेदार हैं उनको भी बुलाएंगे, और सबका जितना खर्चा होगा, खाने का, पीने का, रहने का, सारा खर्चा हम देंगे। अब बहिनी, लड़िकवा के बिदैयो करावा जाए तो कुछ दान दहेज, काहे से बहिनी दहेज वहेज कुछ लइ नाई पाए है। अब एक हफ्ता बचत बा, हम काउ खरीदिन पाउब। उसकी कोई जरूरत नहीं, आपकी दुआ से भगवान का दिया हुआ हमारे पास सब कुछ है। बस अपना आशीर्वाद देकर अपने लड़के को विदा कर दीजिएगा, और कुछ नहीं हमें चाहिए। चला बिटिया, तब ठीक बाटे। अरे जीजी, बिटिया ना कहा, बहू रानी कहा।